एक त मनइन केतना नीयत खराब होइया। हम कही थी जौन बाटे कि तोहरे सबके खाए के मन बा, त हमसे मांग ले कि हाँ चाची, दुइ ठिया अमरूद दइ दे, खाए लेबै। ई का बा कि लप्पस पेड़े पे चढ़ के तोड़ लइ जा। अबहीं लड़किया आवत न बतावत, हमका पता न चलता कि मतलब ये तोड़ के लेके गई अमरूद। ई राम का मन के देख, दिन दहाड़े भगवान डकैती मची बा हियाँ तो। जिया बकच्छ होई बा, मजाल बा कौनो बिरछ लगाए दे तू फल पाई जा। का भा चाची, का बरबरात हू? बताओ रच के। का झुमरी? हाँ। धान लगावे के कहे त गजब का तू जौन बाटे, कुलाच मारू, नाही हमार लगाऊ, और सबके चल पड़ती है। आ तू 200-250 रुपया देत रहू, उन सबे 500 रुपया देत है। के या 500 रुपया देता? हम जे तो ना लगवावत है। हाँ, जे लगवावत है, का जनी के। बहुत तेज घाम है, एक दाएं बदरी, एक दाएं घाम बहुत है। देखा, अमरुदवा बूढ़ा फरत बा, तोड़ ली क्या? पता ना है बुढ़िया बा कि नाही। देखी पहले। लावा छाता धर तोड़ ली तब। चढ़ जाए पेड़वा पर रच के। नीक नीक तो बा। नया, ना लजात है चढ़े करे पेड़े पे। चली तोड़ ली, कल भूखी रहब, सप्तमी है, तोड़ ली, लेकिन एक बार देख ली बुढ़िया का आवत बा कि ना। हाँ, आवत ना है, तो बावन लड़कियाँ हैं, कौनो कहती झांकत ना रहा हूँ मैं, कौनो दिखात तो क्यों ना आए यहाँ। जाए दे, जौन होए देखा जाए, अब चढ़ जाई। एक तो साड़ी पहिन के चढ़ी कैसे? अरे बाप रे, अरे राम हो, बैठ तो गए। हट, देखा, यह सरका जात बा। चढ़ी गए, चढ़ी गए भाई। बुढ़िया देखे तो हजार गारी दे। अब कौन तोरी? दुरिया से नीक नीक देखात रहे। कहाँ गएन सबन? हे वाह, ऊदपुर, महमूदपुर बाऊ। इतना दूर दूर कैसे चढ़बै करी? बहराए न पारी हम, साड़ी पहिन के आई। अरे, पूरा मेकअप हमार खराब होए, धानो लगावे जात रहे। बुढ़िया का अमरुदा देखे, मुँह में पानी आई। का बताई, चढ़ जाई का? और अरे, ए या वाह, हाँ, या, देखा, या, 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 या। हाँ, या, या, या। अरे, अब एहमेन से कौन तोरी, कौन महकत बा? सेंट मार दे है। जा रहा हूँ अम्मा को बताने। नहीं तोड़ब, जौन जितना ब्लाउजे में आइ जाए, इहे तोड़ी। भराए करब। आहा, हाँ। ला, पहले हियाँ से चढ़ा, कोछुआ में धइली, गठियाइली। गिरी ना। अरे राम रे। पेड़वा चढ़े में कबो घरे ढेर लालच न करब, जाए दे। कैसे उतरी भगवान? चढ़े तो लप, अरे! उतरऊ तो जान गए। अरे, सरकत बाई तो। आराम से, आराम से, हाँ। हाँ, अब बढ़िया बा, जाई रच के धान लगाई ली। से चोराई ली, नाहीं त कहीं के काट लेहे यहाँ। खूब अब अमरूद तोड़ रही हैं, जाते ही अम्मा को बतावे। हाँ, गिरिया जिन, दू ठी पाए है बस। हाँ। अम्मा। का हो भैया? अम्मा, झुमरी चाची हाँ, हाँ। पेड़ से आम तोड़ के गई हो तो अभी यहीं हो। आए, अबहीं तो हम आवत ही बेटवा। झुमरिन रही देखे है? हाँ। झुमरिन चाची रही ही? पता रखा हो नहीं? अच्छा, मतलब हम खाए गए तब भरे में खेला हियाँ खेल उठाए। जा बेटवा, तू हम का बताई थी बहिन का हम। यह सड़किया ना, यह रस्तवा यहरे जइहें न, कहो ई देखत ह कहानी इनकर सबका। आवे बतावत है जौन बा, ई तो ना चल पाए जौन बा। आज हमहूँ ही बैठब, देखी ते कौनी आए जइहें, गेटवा त हमरे खोल के जइहें ना यार इनसे। बैना पाए हन, आवे बताई थी इनका। एक त मनइन केतना नीयत खराब होइया। हम कही थी जौन बाटे कि तोहरे सबके खाए के मन बा, त हमसे मांग ले कि हाँ चाची, दू ठिया अमरूद दे दे, खाए लेबै। ई का हुआ कि लप्पा से पेड़े पे चढ़ के तोड़ लइ जा। अबहीं लड़किया आवत न बतावत, हमका पता नहीं चलता कि मतलब ये तोड़ के लेके गई अमरूद। ई राम का मन के देख, दिन दहाड़े भगवान डकैती मची बा हियाँ तो। जिया बकल बा, मजाल बा, कौनो वृक्ष लगाए दे, तू फल पाई जा। का भा चाची, का बरबरात हू? बताओ रच के। का झुमरी? हाँ। धान लगावे के कहे त गजब का तू जौन बाटे, कुलाच मारू, नाही हमार लगाऊ, और सबके चल पड़ती है। आ तू 200-250 रुपया देत रहू, उन सबे 500 रुपया देत है। के या 500 रुपया देता? हम जे तो ना लगवावत है। हाँ, जे लगवावत है। का जनी के या, तू सब रेटे खराब कइ देबे, हमका त लागत है। एक कुला लगावत हम सबे रेट खराब कइ देत ही। कई बिस्सा लगाऊ, हमहू जानी। कई बिस्सा लगाए का? अबे ये लगाए के चली ना होते, बहुत पसीना होइ गया, देखा। हाँ, देखत तो वही। चुआ एक आध बिस्सा के बैना मिला होए, उहे एक बिस्सा में जौन बा 500 रुपया के कहे होबू त 100 रुपया पाए होबू। नाही, 500 देंगे। एक बिस्सा के 500 रुपया देता है। और का? बताऊ तू। का बताऊ? हाँ, इतना ना है, कतौ धान के लगवाई जौन बा, गंगा जौन बा, पानी में कुल मरवाए दे ही, लगावे लगावे बा, बेहन उचार के पड़ी बाटे। अब अगर अपने सखियर के लिया का, तो का हमार धान पर रहत का? तो 250 रुपया में हमार सखी आई ना हम आओ, जानू। इहे मजदूरी जौन बा, सकत के पुर में देखा कहीं जौन बाटे, चौबेपुरा में सब जगह 250-250 सब लेता हैं। तोहरे 500 रुपया मजदूर काहे भी ना किया, कहती मजदूरे ना मिलता है। तब जानत हो तब? तो जानत है तो का 500-500 रुपया ले जाबू? और का? रेट बहुत खराब कई देहे या तू जौन बा, तोहरे देखी देखा। हाँ, इहे बिजली के चमका करा, इहे सब देखाए देखाए तोका सब 500 रुपया देता। हम जानता ही जौन भगवती गाड़न तोका 500 रुपया देता। सब भी मनई तोका 500 न दे, सब 250 रुपया दे। बस करा, ढेर जिन करा करा। का ढेर जिन करी जौन बाटे। आपन लगावत है, आपन पहिनत है, आपन चमकाए के चलत है, तोहार नाय। नाय चलती है तो धनवा नाय, हमार बिगहन खेत परा बाटे। तो लगवाए ले, ऐसे घोप घोप घोपाइन का तो रहा था, रचे तोरे हाथे रच के ठीक उपज होत, ही मारा तोरे हाथे हर साले लगवाई थी, नाई तोहरे से बहुत मिलत यहाँ हमका लगवावे, समझू कि नाय? लगवाए ले, बहुत मिलत यहाँ। रेट देखा, कहा तई झुमरी खराब जिन करा जौन बाटे। हम कहा तई 250 में लगवावा धान। हम ना लगाओ 250 में। तो कुछ समझ लिया ना। का समझ ले? नहीं तो 500 तो ना दे पाउब, जौन बा चाहे हमार खेत परती न पड़ रहा, हमार पानी झुरा जाए, हमें मंजूर बा, लेकिन 500 रुपये तो हम ना दे पाउब। जिन दे फिर, झुरवावा पानी। ना मनबू तू? नहीं। वो दिन तू भूल गयू। कवन? वो दिन भूल गयू, जब खाए के ना आटत रहन त हमरे दरवाजे आवत रहू लड़किया बच्चा लेके, हमइन तोहार पेट सिझवावत रहे। अब आज रच के चार पैसा के मनई होई गयू, त आज देखत हई तोहार जितना तू ऐंठत है। अरे रच के मनई एहसान मानत है कतौ कतौ के। एके उ दिन जानू चाची, उ दिन दूसर रहा। अब हमहू रच के बन ठन गई है, हमारो कुछ इज्जत पानी है, और तब का बात दूसर रही, अब का बात दूसर है। हाँ, तो सही बात, यही बिना आजकल मनई के ऊपर कुछ करे ला हइये ना है बा। आज तू करा, कल के तोरे मुड़े पे नाचे लगी है। आ तू नाचो झुमरू। दे देत हैं। हाँ। करे के बाद एहसानो दे देत के हैं। ना एहसान देता है, दुनिया ही देता है, जे करवावत उ करता है। चला लगवावा धान जौन बा, घाम इतना तेज भवा बहिनी, माँ कुल झुराई जाए पानी जौन बा, इतना महंग पानी जौन बाटे टेबले से लई आए यही। तो का करी, पूरा हमार नाश होइ जाए, हमार बेहन उचार के धरी बाटे। चला हमार न रही तोहार 300 रुपया करा। 400 रुपया, 450, 450 करब बस, 550 कम कर देत ही। का उहो 50 लइ ले, तो जब 500 की बात है, तो उहो लइ ले। अरे कुछ तो समझा। आ समझे तो, करे तो कम। चला 300 माना, 300 पे अपने सखी रख लिया क्या, और धान लगवावा जौन बा, हम फालतू जिन करा, हम आज ही बिना बैठी रहे हैं। किथा का? कि यार तू जाबू, आ ई बतावा, मुस्करा जिन, केस तुम्हरे अमरूदे के पेड़े पे चढ़िए रहू। आ के कहत रहा? हमार केकर आँख फूट गई हमार रही? नतीबा आए रहन जौन बा, कहा है, "अम्मा झुमरी चाची अमरूद पेड़े पे चढ़ के तोड़ी, तू पेड़े पे चढ़ के अमरूद तोड़ू?" सज्झे आपन कसम खाए कहत है, सज्झे ऐसे चली गए हैं, अमरूद ना तोड़े हैं हम। ना तू, तोहार जीव नौ हाथे का हमरे भरोसा होई गया कि तोड़े जरूर होबू तू। हम कहते तोरे नाय उ रहन, खाए के मन रहने, काकर का तू चाची एक अमरूद दे, हम दे नहीं दीत का? का दे न दे तू? हाँ? ई कौन सा उरा कि तू पेड़े पे चढ़ी जाती है जौन बाटे? मनई न रहा त का करबू तू, कुल उकई डउबू? तोहार इहर, तोका हम इतना सुविधा दे दी कि चला हमरे गेटे से तू निकर के जा, तो तू हमरे न कोठा में घात लगाए है। का बहिनी, आम हो, का महुआ हो, का अमरूद हो, का धनिया के पाती, कौन चीज बचे नाय पावत तोहरे जाती। यस तू हथ छुटिया है। का चीज होती है? ई सहूर नीक नाय बा, रच्चो जौन बाटे। हाँ, नीक नाय ना, मनई तोड़ी ले। अब अपनी नहीं है तो बहुत करत हूँ ना, 5 रुपये का ते धाने के लगवाई तो ना दे पावत हूँ। मैं कम कइ दे, कम कइ दे, कम कइ दे। देखा झुमरी, उ बात दूसर है, अमरूद एक बात दूसर है। लगवही के बात लगवही के जगह, हम एको अबे बात करत कि एको दाएं टोके ना है। हमार त करेजा सुलुक जैसे लड़किया है, बताइस कि अमरूद तोड़ के लेके गई। हमरो त करेजा सुलुक। अब कौन फल बचा बा? अब तक कतौ आमो ना देखाता, इही अमरूदन के सहारा मनई के बाटे। कौन फल मनई खाए? उहो तू जौन बाटे आँख लगाए दे है, चार दिन में निभोट के धई देबू। आज पेड़े पे चढ़ती है, कल पुलई पे चढ़बू। पुलई चढ़ा तो गिर न जाबे, तो गजब बोलू। आए तू हलुक के हा, तू गिरबे नहीं करबू। पातर छीतर डारी में कुल अटक के चली जाती है। तोड़ू न। का हम झरता लेब का? तोरे दोहा दिन ईमान जाने, हमका सही बता दे, तू तोड़ू कि ना अमरूद तोड़ू? नीचे गिरा रहा, लीन ही बस। अरे अब तो बदबदा के चूतो ना आए बा, तना तू कहती है। पक्का रहा, चुई गवा, कौआ चिरई खोदे रहेन। हम तोका आखिरी हिदायत देत हई, आज की मिति से हमरे पेड़े पर अगर चढ़ू, जान ले हमसे बुरा केउ होए न। हम कुल बर्दाश्त कइ लेब, लेकिन हम अमरूद हमरे केउ पेड़े के तोड़ी ले, ई हम ना बर्दाश्त के। बताओ, हम खाए गए, हम दिन रात ये आमे के सीजन है ना, हम दिन भर रात रखाई, कटहर हम रखाई और हम अमरूद रखाई। कहो जैठी पेड़ लगाई, का हमरे अर्थी पुहे हो जौन बाटे? यस मनई जीव बढ़ जाता है। चोराए है ना? ई का बा बांधे है? आए कहे तो कौआ चिरई खोदे रहा, गिर खोला तू, पहले देखावा। अब का खोली, जाए दे तू। देखा, ई आदत हमका नीक नाहीं लागत, जान ले। हम कहत है तोरे खाए के मन होए, हमसे मांगा, ना देई त हमार गलती आटे। इतना हम जीव कच्ची ना यही जौन, लेकिन हमरे अमरूद के पेड़ पे चढ़ा, जान ले हमरे मूड़े पे चढ़ाऊ, हम इन्हें बर्दाश्त कर पाऊ। समझ गयो कि नाहीं? हाँ, छुटाई वाली आदत तोहार गई ना है। जब से हम जानते ही तब से तोका देखी थी, चाहे आमे के पेड़े के जाबू तो आम दे। ज्यादा भरभराबू ना, धानो लगावे जौन 300 रुपये कहत हूँ ना, 500 पूरा लेबे, फिर तो दू ठी अमरूदे बरे कचर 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 सुनाई धई देत हूँ। पैसा कम करवाई लो 200 रुपये तब नाही। तो चला 300 में लगौबू ना धनवा। एकरे बारे 300 लगौबू ना धनवा, इतना सुनाऊ बतिया हमें, एक अपन बात वापस ले। सुना बहिनी। सुनावा। मोहे के छूटा बाण कबहूँ अंदर ना आए जात है। हाँ, लेकिन एक चीज है, हम बहुत सिद्धांत के ही। हम अमरूदे के पेड़े पे अपने केहू चढ़ाई ना आए, तो अपने घरे के लड़किया के तो हम लाठी लेके खदेरते रही, तो तोहका कैसे हम बर्दाश्त कर ले? धान लगवावे के है ना, तो भाई तोहार का लगाई दी कि तूहू न जानतू जौन बा। लेकिन गर्ज एक ठी फंसी है, गर्ज के मारे दुनिया मनई झुक जात है। चुप रह तो, का बताओ तो, पनिये कब बरसे? पनिया त बहिनी जान ला कि इतना हम टेबुल चलवाए, खेत तीन, पसीना पसीना देखा तक वह कहते कितना हम खेते में पानी सींचे, दऊ मारे जाए, एस गरजे चटके लागे कि पूरा उड़ेल दई है। खेलावन के खेते में पानी लाग रहन, हम सोचे कि बरसे पनिया। हे मोरे राम, पनिया उन्हीं के चक्कर में नहीं क्यार दीन भगवान के, कि वहीं बरसे त फालतू में सिंचाई देख पड़े। और भगवान जौन घाम कई देहेन, एक बूंद न बरसा। हम जान लगाए इतना किचकिच भा, त जाए के जौन बा खेलावन के खेते से काट के हमका पानी देहेन। हमहू कहे कतौ तू कतौ हम, जब इतना बोले तब जाए के जौन बाटे वो खेते मरे पानी खोलेन। यही के चलतन तो उसी कहे के पड़ता है कि हाँ धनवा लगाए दे, ना हमार पूरा 5 बीघा के चक एकदम नाश हो जाए। जानू, जौन महंगाई आए बा कि चाउर खरीदे खाए पबू का? तू खाए लेबू। तो आ भाई, रोज के 500 रुपया बनत है, तू खाए लेबू। तब काहे पूछत ही? हाँ, नाही, हम तो सोचे काबू कि नाय लगाओ। चला, तो लगाए देबे, 300 रुपया दे दू, हमें एक बोरा चावल दे दू, धान। ए, सुना, अब 300 पे पक्की पक्का होई गे बा, अब हमें धान और गेहूं और अरहर जिन मांगा। बहुत मेहनत करित खेती किसानी में, तब जाके कुछ उपजाई थी। तोहें सबका तो बस बा कि डाँड़ी तौल दे, दे दे झमक झमक के। उहे में कहबू कि पैसा ना दू, हेका देती है, ओका देती है, तो हमका ई सब नाई करे बाटे। कल अउबू लगावे कि आजे से लगाई देबू? आज कहाँ है? अबे जाई उनको लगाई कि अबे लगा का संझा भरे में उनका हो जाए, ध्यान लगौबे। खूब धान एक ठेका यहाँ समय ले आ, पैसा, पैसा खूब काटत यह। का करी? हैं? का करी? यह सोने के बनवाऊ का बहिनी? कब्बे छुअत यह का उहे सोचत ही कि का देखावे चाहत यह। देख लीन तोहार हम इतनी देर से देखावत यह। बिजुली आटई तो हो। करंट है, देखो ना मार दे। आई बहिनी, कितने में बनवाऊ? 30 लाख में। आय कहो, लाखों में तोहार धंधा चलै लाग बा। अब का बताई? हैं? कहीं नून रोटी खवाई जुहाबे न करे, इनका रेडीमेड और ओथा में सोने में फर्क नाहीं जनाता है। का कहू? कुछू नाही। अरे हम कहे कुछ बर्बादी, यहाँ समय मेंटेन बहुत चलती है, हमका लागत यही से तो आय ग्राहकी बहुत तेज चलती है। जेका देखा त उहे कहता झुमरी बोलावा, धान लगावे झुमरी, हम इहे सोची कौन तोरे हाथ में झुमरी झूमत की लगावत ही ना। उहे देखत है, जेका देखा रमुआ तोहिन से धान लगवावे बिना मार कइ आवता के बिना झुमरी के धान न लागे। हम तो तोरे हाथे के सौ बिसौ मानी थी, और सब काव मानता है जौन तुहिन से लगवावत है। पता ना लगवावा तो हाँ, पैसा से मतलब है, बात खत्म। इतना तू चटक मटक से सज बज के जा तू बहिनी, चाहे यही के मारा हमका लागत सब लगवावत हाँ का? तू चला चटक मटक जा। अरे बुढ़ाई नाई के चटक मटक वहीं देखत है। हाँ, तोहार भाई वैसे कदव काठी बा, पातर छीतर है ये है। और सुनी थी वीडियो उडियो बनवत यहाँ, रील उल खूब धाने खेतवा में बनवत हूँ। बे धान खेते में ना बनाए, मोबाइल अबे खराब रही ही, अबे तो मोबाइल लिहे है। हाँ, सुने हैं कि कतौ मोबाइलो पाए रहू न? हाँ, पाए रहे। का भा? ले लिहियन, फिर वह बंद कर दिए है। वह सोचत ही ढेर दिन से तोहार हम एक ठी रील ऊल नाय देखत ही, सोच झुमरी कुछ पड़ता ही न बा, पड़ता ही न बा, काव बात होई गे नाय। जैसन मोबाइलवा हमार लड़कियन खेले टुक से तोहरे मुँहना हमें देखाए, जैसन खोला वैसे पुट्ट से तोहार मुँह देखाई जाए। आजकल नाय देखाता है। नहीं। तो हम कहे पूछा बिनसी का है कि आजकल रील ऊल अब नाय बनवे, धानिन में मस्ती है का? ना, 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 मोबाइल ना आए बाटे, बनौबे का, अब लेबे। बड़ी बड़कुई हाँ के रहू, लेकिन तू हम अपना कहब तो बुरा लग जाए तोहका जौन बाटे। का कहबू? का ना? जौन जहरवा उगले के बा। हम उगिलेबे नहीं करब कुछ, लेकिन हम वही जैसे या धानन के 300 रुपये कर बात करत हो, एको लाइक सब्सक्राइब कुछ बढ़ते ही ना बाटे कि हाँ बनाए दें, आगे नहु जाए। हम झुमरी तहा अपने सब लड़कियन से, अपने सब पतोहन से सब ट्राइट करे यही। सब्सक्राइब ना, सब्सक्राइब। हाँ, उहे सब कराटी, सब करे यही, सब हमरे खिया करे। का है हमार बतावा? तहाय शिवानी डांस परफॉर्मिंग है का? ऐसन कुछ बा? हाँ, जाना तू ता सब सपटाई, हम तोहरी के नसकटनी ना यही जानू। हाँ, हम जैसी जुड़ी थी, कायदे से जुड़ी थी। ई नाय बाटे कि आज तोहका समझे जौन बाटे, कल ना समझी। जैसे तोहार चार ग्राहक और हाँ। का चार ग्राहक होना वहाँ? एक दिन तोका पूछिए, दूसरे दिन तोका पूछबे। आज धान लगावा, कल लाते मार के भगाए दी। हमार तो दरवाजा सब दिन खुला बा। यही के मारा हम इहे कहित हम दाम न बढ़ाऊ, लेकिन हम तोका छोड़बो न करब झुमरी। अपने जीते जी तू कभो हियाँ से जाए ना सकतू हमरे खेते बारी से। अच्छा। हाँ, हम तो दिल में जगह बनाई थी। और जहाँ जाती है नोट पे खुरुर खुरुर बिकाती है, और वहीं से पंद्रह उठती है जौन बाटे। बात तो सही है चाची। बात तो सही कहबे करती, बुरा तो लगबे करता चाची के बात सबके। चारे दिन हम तोहार सब कहानी, सब गति होई गे। औरो, औरो सुनता ही। और का सुनत ही? अब का बताई बहिनी जौन बा? बताई दे। हाँ, सुने के धान लगवाए के बाद जौन बाटे पैसवा ही ना आए देहन। के? ए सूरजमुखी लाल। उनका कैसे पता लगा कि पैसा ना आए देहन? कुल का खबरिया कहाँ पावत ही? नाही, यही अमरूद एक तरे बैठ के एक एक जगह का हम सब मुआयना करत रही थी। अच्छा। हाँ, जौन रेट हा अलख लीला, 500 रुपया धान लगवाई है, तू हमसी जाए पाबू जौन बा, देश का हम जौन बाटा उ कही देत ही, ए हमसी आई है, 500 रुपया लगवाई लेती, आवा देव लगवाई। 300 रुपया में होता है तमाम करी, माँ बेटौना कहा कि ती 500 के आगे झुमरी लगौबे नहीं करी, झुमरी लगौबे नहीं करी। हम कहे झुमरक न झुमकाए दी हुई तो कही, जा दुठी अमरूद लेके गई, लई जाए जौन बा। कलेजत कटत आ लेके चली गई जौन बा, कौनो बात ना बा, माँ धनवत लाग जाए, खेत झुराई जाता है। इन्हन कितना चुआए चुआए बोली न, इन्हन एक काम ना कह सकती। जौन जुग जमाना बाटे कि हे भगवान हो, इहिम दयू जौन बा रतिया भर में हे भगवान झुराए न जाए, पनिया ना आए, हमका पानी क खर्चा दे के पड़े, लगाए ले आपन जाई जौन बाटे, आरामो थोड़ देर कैली, कैका कैसे करी, अमरुदवा क्यों न तोड़ लई जाए। लड़कियों के भेज दे, वहाँ कह दे, "जो खटिया वहीं नीचे बिछाए के सो।" यह करी थी। हियाँ भैया, झुमरी तोड़े रही ना अमरुदवा? अच्छा, कहत रही कि नाय तोड़े यही। ई खटिया बिछा ले बेटवा, ही लेटा तू जौन बा अमरूद रखावा। एको अमरूद के पाए न पावे, जाने? ठीक बा ना? जा खटिया ले आओ, यहीं बिछावा, तब तक हम चली। और देख ले जौन बा बेहन, देखी केतना उचारत गए हैं, केतना ना उचारत गए हैं। नाही।